जो तुम्हारे बगल में झबिया रखा है, उसमें ग्रेप्स भर लूं। का भरबू? गारियाप्स? ओहो, चार अक्षर पढ़ ली होती तो कुछ खराब हो जाता? ग्रेप्स बोल रही हूँ, ग्रेप्स, ग्रेप्स मीन्स अंगूर। बड़ा अड़गम्महा भाषा बोलेलू सही। अच्छा तो रुकि जावा, अंगुरवा देखन तो ठो गाना हंसाई गन। हे दमक दम दमके अंगूरी बदन। अरे रहने दो, रहने दो, थक जाओगी गाना गाओगी, आज व्रत हो। कानी का फिन बोलू, बरत माने का हुआ था? ओहो, हमने इंग्लिश वर्ड तो यूज नहीं किया कि फास्ट बोलूं, आज तुम्हारा फास्ट है। मैं तो सीधा साधा सिंपल सा कही हूँ व्रत। तब्बो तो नाहीं हम समझन बरत माने का होत है। व्रत का मतलब आज तुम भूखी नहीं हो। तू ऐसे रह जाओ तो हम बहुत जल्दी तुमसे बोले सीख जाब। क्या करोगी सीख कर, रहना तो गाँव में ही है तुम्हें। हाँ, जान परत है बम्बई तू लिखाई लेबू। भागी का बुढ़ौती में ही आवक परी सरे। ये, तुम एक तो आज व्रत हो और दूसरे बैठे बैठे हमको श्राप दे रही हो। कहाँ दादा तुहा सरापित है? अंडूर हम्मे दियाओ, अंडूर हम्मे दियाओ, हमार अम्मा कही है जाओ अंडूर मांग के लाओ। लियो ले, आई दे दे तुला बुआ का आफत। लाओ दियो अंडूरवा, अम्मा कही है जाओ मांग लाओ, चुकुर चुकुर चुपुर चुपुर यहीं बैठ के खाओ खटिया। जे भूखा प्यासा है तेका करती है, 10 दाई खात हो तोरे लोग दौड़ दौड़, तोरे लोग का खाबो अंगूर हो। जाई था कह देबा नानी से कि नाई देती हैं। दुई मुठा हम्मे चाही। और एक अजूरी भर के हमहू का दियो हनी हनी। ये अजूरी क्या होता है और हनी हनी भर के क्या होता है? हमें तो बहुत मजा आवत है जब कुछ ना ये समझती। अजूरी का मतलब हुअत है वह हथवा भर का। अच्छा, अब समझ गई। जाओ बच्चों, तुम लोग दतुला बुआ के पास बैठो, अभी जब अच्छे से ले जाकर धुल उल लाऊंगी तब आऊंगी, दूंगी। जल्दी आयो। चलो रे, तीन कोन्हवा बद होई है तब दी। हाँ, चलो हाली लायो। हाँ हाँ, लाऊंगी। कही तो दिहु मटक मटक, हाँ हाँ लाऊंगी। अब अब्बा जब कुल खाए लगी तो थाह नाई पई है, थोड़ा थोड़ा मिली। ए, हम तो कही था ना, आओ चली यही में से एक एक दो दो मुठा मार दिया जाए चुप्पे से। किसको मार दोगी? बड़ी बड़ी आफत है, तू तो कुछ समझबे नहीं करती हो। अंगूरवा चलो मार दिया जाए। अंगूर को मारोगी? हाँ, हाँ, गजब बड़की माई का हमरे नसीब रहा तुहा पाई गई। अरे मार दिहे का मतलब चलो गप लिहा जाए, खाई लिहा जाए गबर गबर दो दो मुठा। ओह, अब समझी। हाँ। लेकिन तो मैं चोरी नहीं करूंगी। ओ लियो सती सावित्री, राजा हरिश्चंद्र का तीसरी औलाद हो तू। अगर चोरी नहीं करबू ना तो ससुरिया में खाए बिना मरी जाबू। हम्मे देखो, हम्मे 9 दिन 9 रातन का झूठो बहाना मारे है, यहाँ फलो फ्रूट गप लीत है और वहाँ जाए के दो ठो रोटियो मार दी था चुप्पे से। डबल डबल ताकस रही तब ससुरिया में बसर लागी। दम दम काम करे परत है। अबहीं जानत हो अबहीं का करब? अबहीं हम बहाना मारब, कह दिया भाई कि 9 दिन से 9 रातन रहन, हमरे बहुत कमजोरी होत है। बस लग जाइए बड़की माई, मझिलकी काकी, छटकी काकी और बुढ़िया कुल मिलके ससुइये उसुइये गुलाकोस चढ़वा दिए हमरे गुलाकोस। ये गुलाकोस क्या होता है? गुलाकोस माने तू नहीं जानती हो का? शहर में रहत रही हो, जौने में पनिया भरा रहत है, उज्जर उज्जर बोतलवा रहत है, और पातर का उज्जर का तरवा, सुइया हाथ में घुरिया सी का पनिया चढ़ावला शरीरिया में। ओहो, ग्लूकोज। हाँ, जानू तो। तब तो तुम बड़ी ही नखड़ेबाज हो, ससुराल वालों को परेशान करके रख देती हो। काहे हो, उल्टा चोर कोतवाल का डांटत है। तू नहीं परेशान करके रख देती हो सबका, कान का बगड़म बगड़ा मिल मिल बोलती है, वो इंग्लिश उंग्लिश लगा लगा। चुपाई मार के जाओ, एक ठो हंसिया ले आओ और कुल फल फ्रूट धोए लाओ और चुप्पे से एको खाओ ना। लाओ बैठी बैठी यही झउआ में काटी काटी धरी, अब घर भरे बांटब और सबसे कह देबा हम 9 दिन से भूखल है, हमें तनिक ज्यादा चाही। ले आओ झट से हंसियावा, काट कूट के बांट बूट दी, नहीं तो अब डिमांड बढ़ते जाई। घर का लड़के अब ढेर ढेर मांग के खा लिए तो तनिका भर मिली हमें। हंसिया क्या होता है? फिर बौरानी तुम जाओ, अच्छा चक्कू ले आओ, चक्कू। जब नाई हंसिया माने जानत हो तो जाओ चक्कू ले आओ, हम छिल छिल दी बोकलवा उतार उतार और तू काटो चक्कुया लेकर। जाकर तुम ही ले आओ। कोयली देवी, तुमको शर्म नहीं लगती है? मैं बड़ी हूँ तुमसे। आ का जनी बड़ी हो कि छोटी हो, तमीज तो है नहीं, तोहरे को बात समझबे नहीं करती हूँ। जे ना कुछ समझे ते जानो छुआट और जे कुछ समझे ते जानो बड़ी। अगर तू उठ के ना आई गई तो अब भोजपुरी गाना शुरू करब, बस भगबो फर्र से। जानी था हम, तहार इलाज हमरे लगे है। गाती नहीं, तुम चाहे जैसा भोजपुरी गाना गा के हमको डरवाओ, आज मैं नहीं उठने वाली, जाओ लेकर आओ। अब ऐसन भोजपुरी गाना गाए कि अब उठ के तू भाग जाबू यहाँ से। हमें तहार कुल पता है, दवाई करब। हे आ गइली हम आरा, करैलिया के सारा, तब आराम नहीं मिले। रोज रोज सुई लगौले से कमरिया लागत सुन्न होई जाई। भइल बा करिया ठकोरिया रे, भइल बा करिया ठकोरिया रे, तो तुम हमको भोजपुरी गाना गाकर यहाँ से हटाना चाहती हो कि मतलब तुम जानती हो अच्छे से कि भोजपुरी हमको पसंद नहीं है और जैसे ही गाऊंगी उठ के यहाँ से भाग जाएंगी। तो मैं भी जानती हूँ तुमको मेरा फिल्मी सॉन्ग नहीं पसंद है। तुम गाकर हमें भगाना चाहती हो तो गाकर हम भी तुम्हें भगा लेंगे। हे, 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 इल्मी फिल्मी नाहीं गावा था हमरे सामने। जानत हो हमरे उ कुल नाहीं निक लागत। और जतो गाई तो ना उठ के भाग गए से तो कहो का काने में अंगुरी डाल लिया। तब तुम ही होशियार हो। मुझ पे ये किसने हरा रंग डाला हो, मुझ पे ये किसने हरा रंग डाला, खुशी ने हमारी हमें मार डाला, हाँ, मार डाला, मार डाला, अल्लाह, मार डाला। हँसी लागत है बउरही, का जानी कहाँ कवन गाना अलापियो दादा, न सुर न ताल, कौनो करम लायक नाई रहा, न समझिए में आए तनिको। हे आ कहेला कि रेडी रखो पीसी कई मसाला हो। तनिक भर दादा अपन मन साफ कैली, तहार गाना सुन के तो मन खराब होइ गए। हे आ लुंगी पहिन के उ तो भुअरा भुअरा जाला हो। हे आ खूब मटकाई के कमरा पतरी, खूब मटकाई के कमरा पतरी, हे सैया मारला, हे सैया मारला, गड़हिया में गिरैया मछरी। हाँ, अब यह मन साफ भय तनिक।